ए दखिनहा, दखिनहा हो, कहाँ चली गई इन्हने दुपहरिया में दादा? हे बड़की अम्मा, बड़की अम्मा हो। का हुआ रे? अरे बड़की अम्मा, मामा मामी आवत है, उ चौडगरो पहुँचा है। तुहैं रीन्ही पकड़ाई, डेरवाई दियो हम्मै। हम कही कौन ऐसन बात तू लइके आए हो दौड़ल ला? अरे डेराए के बात तोहरे लिए नाहीं है, हमरे लिए तो है। आइके बैठ जइहैं 10 दिन खातिर, यस रात नोनो भात खाए चल जात है, और नाहीं तो कबू पनीर चाही और मशरूम चाही और रोज समोसा चाही नाश्ता खातिर, दुनिया खर्चा बढ़ जात है, हम कहाँ से लाइब बाई? जैसे बहुत ज्यादा नौटंकी करे भर ना जाने कि नहीं, जब तोहार बहिन लोग आवत तब तो तोहार नहीं बढ़त खर्चा, हमरे के आई जात तोहार खर्चा बढ़ जात है। ऐसे तोहरे मायू का ढस के सामान रहा जा रहा जिंदगी भर, और वैसे तोहरो। मने तुही सोचो, पहटुआ खातिर डायपर लावे के रहा, हम नाहीं लाए पाएन है, वैसे कथरी सार भेज दीन करत है, और ओकरे बाद वो सब अइहें खर्चा बढ़ाई दिहें, कहाँ से पैसा आई? हमरे भाई बंद खातिर, हमरे महतारी खातिर, हमरे अतीजा भतीजा खातिर तोहरे आग लाग जात है, सुलुग जात है। केका खातिर आटत है? अपने नात बात खातिर तुम्हें आटत है, हमरे बहिन खातिर आटत है। नहीं, नहीं अम्मा, पुरवाहो खातिर आटत है। अरे चिबिल्लवा, तैं चुप रहो, चुप रहो। मैं ये कम है जौन तैं उरुह में यहाँ आगी में यहाँ घिउ डारत है। तोहरे रहे और चाहे आग लागे ही लागे जर जाए, जानो तू नहीं करबो हम तो करबे। हमार भाई भौजाई दादा बम्बई से ती आइन है घरे तो घूमे हमरे आवत है, और तोहरे ऐसा नहीं रहत है। हम बक्सा में रुपया धरे जाओ, का रुपया तुम्हें दे, तू जाओ गिन्नी नगर से सर सौदा लेके आओ और नीक मिठाई लेके आयो। हाँ। देखत हो भैया, कल हियाँ जरूरत लाग, हमका कुछ पैसा धरे हो, दइ दियो। अरे, कइस हमरे जहर खाए के पैसा नाई है, राम जाने झूठ बोली तो जुरतई विधवा होइ जाई। अब तो भैया हमें डरे लागत, हमार धुकधुकी बढ़ा है, बहुत झूठ कसम खाई रहा कल हियाँ। जाबा तू कि खाली बकवास करबो। अरे लपेटू के पापा, केतना दूर हवे बच्ची घरा? मम्मी कन्नी ले लियो हम्मे, हम नाय चल पाइब। पैदल पैदल चलो, सौकियान तो कहे ना घर ही रहो, लेकिन मैं खेलब, तब नहीं मानो। पापा, हम पाटू के साथे खेलब। हिया, हिया ना करो, खेलबे करबो पाटू के साथे। चलो, पाटू तो होबे करिहे। लेकिन लपेटू पापा, ई बताओ, मिठाई उठाई लियाबई नाई की हो? कहो चलो चौराहा पे समोसा ले लेब, चार ठू समोसा नाई ली हो। बच्ची भला काव कही है? चुप रहो भली भाई, बताई देब हमरे यहाँ जौन है, मानी है, कहूँ लइके, कुछ लइके चला जाओ तो तेकर असगुन होइ जात है, बुरा होइ जात है। हाँ, हे मोरी मैया, भवानी पड़ई जाए। जाओ लपेटू पापा, ऐसा नाई कहे चाही, तहार बहिन हुए। बहिन हुए तब का करी, हाँ? घर लुटाई दी? माई तो वैसे बांध दिन करत ही, ए महीना में 10 दाई जइहें तो 20 दाई बांध दिन करिहें, और हम घर आई तो तब वो घरों से ले आई, हमहूँ। आई जाओ भला भला नहीं का, 10 दफा जात ही तो 20 दफा कैसे बांध देत ही वे? अरे एक दाई जात ही, तो जब जइहें तब तो बांध ही देत ही, और दोबारा का इंतजाम करके लगे धर देत ही, बहिनी अब की आई तब ई दिया भाई। अरे हमार भौजी और भैया आइ गया हो। अरे बच्ची का करी, बहुत घूमत घूमत आवत परत हो रही है, जल्दी सवारी नहीं मिलत है। अरे भैया लपेटू, ए लपेटू। सवारी नहीं मिलत, सवारी तो बहुत मिलत है, लेकिन अब सवारी करते तो पैसा लागत ना। अरे सरऊ वैसन में रहे भैया, एक दाई बभनान से रिक्शा पकड़िन और मोल तोल किहिन तो कहिन, "ई बताओ, तै बैठ, हम चलाई तब कतना लेबे?" तो कहिस, "भैया तब आधा कम दे दियो।" तो अपना चलावत लाए रिक्शा, उन्हों कह दिन, "तै बैठ, हम चलाई थे।" ऐसन तो है सरऊ। अरे जीजा, नमस्ते। अरे, आपन कहो, हम तो मगन होइ गए जैसे तुम्हें देखेन, बिल्कुल तबीयत बाग बाग होइ गए। का भैया, ये मेहरारू लेके आए कि हम गलती कर दियन का? अरे जीजा, अरे अतना मगन होइ गए हो? हाँ, तब और का, मने अब हो देखो, अतना कुल लइके आए हो, गठरी मोठरी सूटकेस मुड़ोप धरे हो, और यहू ही हो लड़को आई गया है, तो मगन तो हइये है। ऐसा है ना झिनकू बप्पा, चलो, चलो तब तक चाय बनाओ, चलो। अच्छा ठीक है, सरह जी आओ, चलिए हम तुम चाय बनावे, सबका बतुआई दियो। फूफा ऐसा है ना, हम हो के कन्नी ले चलो। नहीं, नहीं, तोरे मुड़े में बार नहीं है। ना, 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 हम नहीं लेके चलब, नहीं तो हमरो झर जाई बार। अरे हमार भौजी, अरे हमार भौजी, अरे हमार बच्ची। हाँ, बच्ची काहे रोवत हो? ई, मने जीजा कुछ दुख दीन है का? अरे नाही भैया, भुलाई गए रहन ना, तो हम कहन, "अबे गौवा में जे केहू देखत होई खड़ा होई का, तो ये कही कि वो देखो भौजैया है, भेंटबो नाई केस मोटकी।" अरे हे, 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 पाटू मम्मी, तो हटो, हमहू भेंट ली, नहीं तो जौन है, गौवा वाले काव कहिए कि नेहरू भेंटी नहीं सरहज से। देखत हो भैया, यह मनई काव कही हम, जहाँ ये देख ली है मेहरारू, तहाँ ये बिछि जइहैं, लार इनका टपकै लागी। बेटा लपियटू, चलो घरे, कन्ना ले ली तू, हैं? अरे यही कुल बतकहिया होई, हम गरुआत हई, चलो घरा चला जाए। हाँ चलो भैया चलो, चलो घरे चलो। झिनकू बप्पा, बैगो वैगो ले लो भैया के, ले लो, ले लो भैया, गरुआत है। अरे नहीं, सार मोट कहे लिहे रही, ठीक है, हम ले लेब, तुम धस जा भुइयां में, हम चली थे चाय बनावे, तो सब लेके आओ। देखो भैया, पाँच छह दफा हम तोहरे लगे फोन करेन, और तू फोन नाई घुमावत हो, यही नाते हम रिसियाई गए रहन। अम्मो से हम ये बताएन ना कि हम छोटके भैया से गुस्साई गए, हम बोलब नाई। अब जान लो, तू हमरे घरे चला आयो ना, तो हमार रिस खतम होई गए। अरे बहिनी, का करी, हम सुबेरवा सोची अच्छा अब्बे कई लेबे, तो दिना वही अब ध्यान उतर जाए और सझवा हो जाए, तो सोची कि ना सोए वही गए हो भाई, गाँव में सब जल्दी सोए जात है, यही में टरी जावा करे। ओहो, ई तो माली मामा आया है। मामा का लाओ, मैं खाती लाओ, मामा लाओ। अरे भैया, तुम्हें खाती ना, तुम्हें खाती लपेटुआ के ला है, ले जाओ, खेलो एकरे साथे। ऐसा है मामा, हमें खाए के है समोसा, तो लपेटुआ के बदले तो समोसा मिली नहीं। नहीं भाग के गयो बही, समोसा खाए के है, तो समोसा लीलत हो। अरे भैया, काहे देबो, एहन बहुत मुरहा है। अरे नाही, जैसे हम सोचन वह ले ली, तो गड़िया के देर होत रही, ट्रेन छूटे वाली रही, तो दौड़ के ट्रेन में बैठ गए। अब ओकरे बाद जब बभनान उतरे तो देखें टेम्पू लाग रहा, तो हम कहा बैठ ली, नहीं तो बैठे की जगह ही नहीं रही, तो फिर बैठ गए। अब उ लाग चौराहवा पर है बिल्कुल रोकिस, तो हम सोचन जल्दी पहुंची, नहीं संझा हो जाई, तो लेट कुल मिलाए मौका ही नहीं लाग। नाही, नाही मामा, कौनो बात नाही है, तुम नगदे दे दो, हम जाके खरीद लिया। नहीं, नहीं भैया, बैंकवा से निकलहु कहिया, दरअसल पैसवा निकाले नहीं, कैश जबिया में है नहीं, और जौन कुछ है तो खतवे में है। तब मामा फोनवा दे, क्यूआर कोड दे, स्कैन करके भेज दो हमारे में। ओ भैया ना, वो काहे का कहा थे वेरीफाई नहीं है, तो खतवा में वेरीफाई नहीं है, जब हो जाई तो भैया तुम, हम लाई देबे तुम्हें खातिर। ऐसा है ना मामा, ऐसे ऐसे में हमारे लाखों रुपए घाटा लाग गया है। मामा, ऐसा है ना, एक गौवा में हमार बीसन हजार रुपया बाजू हुई। ऐसे ऐसे लोग कह देते, देते हैं ये नहीं। कलुआ भाग जाना पे तोका बहुत मारत है, बहुत मुरहा होई गए, बहुत मुरहा होई गए है। अरे भैया, ये ना बहुत मुरहा है, सारा दिन ये मुरहिए करत है।